मार भाई, मार, पीछे एक बंदा जाता। हाँ, मार, मार, मार। हाँ, ऐसा है। और अंकुश भाई, का हाल बा? ठीक बा भाई, ये हाल, आपन हाल चाल बतावा। अपन तो ठीक है यार। तू कहा था यार अंकुश भाई कि तुम्हारा यार बहुत पक्का दोस्त है। अरे यार भाई, हम तो तोहार दोस्त है ये पूरे यार, तू कहवा तो तोहरे लिए हमार जान हाजिर बा। अरे नाहीं यार, जान वान हमें नाहीं चाहिए यार। मैं कहाँ सुना था यार, बम्बई जाता है यार तू। हाँ भाई, ये जवइये तो रहे। का था यार? का करी यार भाई, ये घर वाले जी ना देता, अब कमाए जाइन परे। अच्छा। अच्छा, मतलब चले जावा यार। हाँ, हाँ। अच्छा यार, एक काम करता है। बताओ भाई, ये। बम्बई जाता है ना? हाँ। भाई यार, कहीं के रहाई दे। ना है यार भाई, कहा यार, काहे सकुचाता है? नहीं कहा चाहता है यार कि जाता अपने यार गर्लफ्रेंड नंबर हमें दे देता है, हमें तो बस लेके चला जाता है। उठ जा, उठ जा यहाँ से। अरे यार, का यार, तुम रावत हम सोचते हैं यार, रही यार। का चाहता हम रड़ुआ हो जाए क्या? भाग ले, भाग ले, तुरंत भाग ले। कहता है, जान दे दे यार। दोस्ती के नाम पर कलंक, कहा दोबारा हमारे घरे दिखाए जी। यार, एक दिन यार, दोस्त साथ जाओ। नहीं, भाग जा, भाग जा। चला, ठीक। लड़की खातिर बदल गया। ससुर के नाती, दोस्ती के नाम भाई है, अपने मालिक नंबर इनका दे दी।